अरे, कहाँ ले जाते हो हमार लकड़ी? अरे, कहाँ जाते हो भैया? अरे कन्वर्टरवा, ई सेनापतिवा सार कहाँ चला गए? सुबह से ना देखात बाटे। हे रावण, अगर तू हमका कन्वर्टरवा कहवा ना, मार मार तोर मुँह खून देबै। अरे, तै हमार सैनिक हुए, तै हमार मुँह खून देबे? अरे कन्वर्टरवा सारे, तोर इतनी हिम्मत? हे रावण, मुँह ना तोर गड़ियो खूनब, अगर हमका कन्वर्टरवा कहवा। अच्छा, अच्छा, बतावा सेनापति कहाँ गए राजू? हाँ रावण, हाँ, ऐसे बोला करा। बतावा तई, बाल्टी लेके सवेरे दौड़त बाटे, ओकर पेट झरता है। अरे, हियाँ जवन है मंदोदरी सुबेरे से लापता ही न। ई सार सुबेरे से बाल्टी लेके भागत बाटे। अरे, एकर सारे का हगत हगत पेटवा गड़िया बहि जाए सारे। It's the motherfucking D-O-double-G. Snoop Dogg. You know I'm mobbing with the D. साला सवेरे से हम बाल्टी लेके दौड़त ही, हमार पेट नाहीं बंधात है और जरत है। चलत ही देखी तो महाराज रावण भाई हमका पेले नहीं। हे रावण, वह देखा, वह सेनापति आइ गए। अरे सेनापति, अरे हियाँ आवा जल्दी से। या देखा या। Oh no! का रावण, हम अपने पेटे से परेशान हई और तू हियाँ सड़वन की नाईं चिल्लाता है? अरे काहे के ना चिल्लाई? अरे ई बताओ, अरे सुबेरे से मंदोदरी के हेरत हेरत हमार आँख खोल गई। अरे कहाँ चली गई मंदोदरी? ए सारे, तोहार पेट छुड़ छुड़ फाट जाए गड़ियाऊ। अरे रावण का करी, अब मंदोदरी हेराई गई तो हम का करी? हम तो सवेरे लग डब्बा भागत हई, अब हम देखे तब तो बताई। अरे ई बताओ, यही मिली बाटे तुहें सबन आपन आपन समस्या बताए थे। अरे कौनो हमरो समस्या पूछबे? का बा रावण, लागत है तोहरे बवासीर पकड़ ले, तबे तू इतना चिल्लात है। अरे चुप! ससुर बवासीर पकड़े तोहरे, हमरे कहाँ पकड़े बवासीर? रे रावण, अब हम देखा, हम पेटे से अपने परेशान है, तोहार हम कुछ सुन फुन ना पाई। अरे काहे ना सुनबा? अरे कितना खातिर पगार लेता है? अब वो हमार मंत्री के पदवी भी है तू। सेनापति तो कहे थे, लेकिन मंत्री है तू। अब भाई हमार एक साल से पगार देहा ना, पगार पगार चिल्लात रहता हर बाती पे। अरे कितना पगार लेबा तू? आ कई दाईं देही तो का? खून छोड़ के तो गाड़ी में घुसेड़ लेता। देखा रावण, झूठ जिन बोला, हमका एको रुपया दिन ना आया भाई एक साल से, दूसरी साल चलता है। अगर अबकी न देहा तो हम तोहार नौकरी छोड़ के चला जात। अरे यार, सब बात छोड़ा। अरे यार, ये मंदोदरिया सुबेरवा से कहाँ बाटे? जब से तू गायब है ना, आ तब से मंदोदरिया गायब बाटे। जा देखा पड़ोसी कौनो नैन मटक आवत होई मंदोदरी का। चुप रहा। ए रावण हे, देखा मारा ओरा जिन, सवेरे देखे मंदोदरी लहंगा उठा के जंगलों में भागी जात रही, अभी तक लौटी नहीं क्या? लागत है तोहरे की नाईं, हमरे मंदोदरी के पेटवा झरत बा का? ए रावण हे, उनका पेट ओट झरत नाहीं ने, लागत है बगिया में बड़का पेट उनका झरत है। का कहे, का कहे? अरे सरवा जल्दी चल, नाहीं तो हो जाए अनर्थ। अरे चल जल्दी से। चला रावण। का बताऊं सरवा, बड़ी समस्या बा। मंदोदरी बझाई चली गई, गई लकड़ी तोड़ा। अरे सेनापति भाई, अरे सरवा अपने कहे में ओके लकड़ी काटत रे। अरे रावण, हम तोरे तो साथ है ही, हमका का पता? अरे चल जल्दी, चल, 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 चल। पेला रावण, हमका पेला। अरे, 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 ए, के यहाँ तू है जो हमार लकड़ी तोड़ लेता? अब है ससुर भाग गया ना, वहाँ लकड़ी छोड़ तू ही काट। अरे रावण, तो सरवा हमका तो का काटे की बात करता है, पूछ के आई सा। हाँ। अरे जेकर लकड़ी हो तू मारे के धिरवत है, हाँ? हाँ? लकड़ी हमार है, हमार। Oh, no! हम रावण ही। कौन है रे भाई, एक तमाचा मारब ना, हग मूत के लपेट लिए बा। सेनापति कहाँ? यार, ये का लेके टहरत है? हे, फालतू, सालतू, एका लेके टहरत है यार। हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। लकड़ी के का है, तोरे तो का? बिना पूछे तो तोरत है, लकड़ी हमार है, पूरा जंगल ही हमार है। तू क्या यहाँ पर यही बतावा? हम रावण है, लंकापति रावण है। हम लोग किने ताके है? के यहाँ तो कतो सब बनवासी भिखारी शिकारी कतो। एक तमाचा मारब ना, हमका जानता के है, लक्ष्मण है, लक्ष्मण। ई तो कहा तो लक्ष्मण है। अरे यार, सरवा अपने जंगलों में कैसे आई है? अच्छा ठीक है, लक्ष्मण है तो का करे हमरे जंगलों में आए बाटा? तोरे मंदोदरी लकड़ी तोड़े कहीं, कहीं सजिए पे। मार लकड़ी छुए जिन। जब तक मंदोदरी ना रखिए, तब तक हम लकड़ी तोड़े, तोरे गाड़ी भूत पेल के मनई बनाई दे। शांत, शांत रही, बतावा। मंदोदरी के है जाना था? हाँ। Oh no! हमार मेहरारू वही मेहरारू। तोहरा ही मेहरारू कहिन जा तोड़ला। अबे गइन घरे खाना खाए, खाना खाए। हाँ, तो हमार मेहरारू कहिन तोड़ला ना? हाँ। हाँ, ते अब हम आई कहत है जिन तोड़ा, हट जा, भाग जा। बिन ओकरे आए ना जाब, जौन तोरे गाड़ी में अगर भूत होए, रुकवा लिया बा। सेनापति तो धमकी देत बा। अरे, ई बताओ, तो सारे हमरे से एक जंगली मार कमाई से बात है? हाँ। हम कहत है, हमार लकड़ी धर नहीं लागे। बनवाजी के का कह रहा है? बनवाजी हो तोर बाप। अरे हो, देखा इतना बड़ा दावा कुछ और। बाप के ऊपर चढ़ गया। जा, मंदोदरी काकी आग बझाए दी नहीं, नहीं। देखा किया, फोड़ ले वहाँ, फोड़ दे, खुदा वहाँ। ओ लक्ष्मण लगड़िया। ये देखा हरकत है। काहे हरकत है रावण? अरे काहे ना हरकी? तू कुल हियाँ लकड़ी तोड़वाए देत बाटू, अपने कहाँ से खाना बनाउबू? अपने कपड़वा से बनाउबू? आ सुबेरे से यहाँ आए के लक्ष्मण लक्ष्मण चिल्लाती हूँ, लकड़ी तोड़वाए देती हूँ तू। भाभी और तोड़ ले, तोड़ ला। ए! अरे काहे तू तोड़वा देती हो कुल लकड़िया? उन्हें बनवासी है बेचारन। अरे बनवासी है ना, तू अपने नैहरे से दे हो तू उठाए के। अरे कुल तो लकड़ी तोड़वाए देती हो, बड़का चप्पल चप्पल बोलती हो। अरे कहाँ कहाँ नाई ढूंढे, अरे हम तो सोचे तू तो भाग गए हो कतहूँ। अब भागो गई हो तू ना, तबो ठीक रहा, कम से कम हमार लकड़ी तो बचा रहता ही। वो देखा तो वो खातिन भागई के। काऊ कहे, काऊ कहे, भगो चुगलू, तू ही भाग जा। अरे, अरे सेनापति बचाओ हमका। चुप रहा यार। अब सेनापति के तोरे मारा जाइए, ज्यादा बोलिए जा। बनवासी आए का लकड़ी दे दे। लकड़ी दे दे, लकड़ी दे दे। हाँ, जैसे तुहन कुल लकड़िया जमाए बाटू। अपने गाड़ी में भरबा का तू? सेनापति, हम यहाँ मार जाते, तू सब खड़े खड़े तमाशा देखत बाटा। सवेरे तोहका कहे कुछ चला रावण खियाई दे, तो कहा था नहीं, अबे अपन ड्यूटी पूर करा, और ड्यूटी का पूर करी? अरे ए बनवासी, तहार भलवंशी इतने चल ना, बनवासी का बने, मार गड़ियों उधेड़ ले। चल लक्ष्मण, लकड़ी तोड़ लगू। अरे ऐसे कैसे तोड़ ले लकड़ी? ए, ए, लकड़ी नहीं टूटे हमार। भाग जाइए, भागा। कैसे नहीं टूटे? तोड़ ला। कैसे तोड़ही? आए तू ही तोड़वाऊ, जहाँ से आई बाटू, ये ना टूटे लकड़ी। अरे तोड़ ला, देखी का का ले चल मगाऊ तू। ए, अरे कैसे तोड़ही लक्ष्मण, बड़का लकड़ी, बड़का लकड़ी वाला भाई तू, बड़का लकड़ी, ये चले जा हट के, भागे, भागे, भागे। अरे भगाई जा। अरे भाभी, रुकिए, कहीं ले जाई धरे। खबरदार, खबरदार, सगर हमार लकड़ी के साथ। खबरदार का लबरदार? हम जात है घरे लाई के हमार खाना बने। अरे, ऐसे कैसे ले जाए? हाथे भाई। कैसे ले जाए? लड्डू, लड्डू, बनवा में। अरे बाबू, हाँ, अरे, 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 हमार लकड़ी धई दे। अरे, कहाँ ले जाते हो हमार लकड़ी? अरे, कहाँ जाते हो भैया? यहीं मरा, लेकिन हमारे घर आवे के नहीं ना, नहीं हम तहार हाथ गोड़ तोड़ दे मंदोरी, बताई तई। ए बगल चुक लड्डू, तू हमरे घरे जिन आया, ना तार हाथ गोड़, बिना हाथे गोड़े का उठ। अरे, कहाँ तू बनवाए हो घर? ऐसे बोला तू जैसे तहार बाप दहेज में दे रहा है घर। हाँ? तू ज्यादा बोल। अरे राम, अरे राम, अरे राम हो। अरे राम। हाँ, हाँ, जा, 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 भाग जा, भाग जा, भाग जा। सेनापति बाबू सारे हमका छोड़ के भाग गए। तो मंदोदरिया एक बनवासी के चक्कर हमका बहुत पीटेस, बहुत पीटेस। अरे नजरी कहाँ चला गए, अब हम कौनी ओर जाई? अरे रावण, तू बाटा? अरे सारे, जब हम मार खाए लागे, तू सब कहाँ छोड़ के भाग ला? कुकुरवन की नाय दुम दबा के भाग ला। अरे रावण, मंदोदरी काकी इतनी हार्ड मारत रहिन, का बताई, पेट से मारे से पेट छूट गया, भाग ले हम सही हुआ से। अरे सारे, तोर तो मारे से पेट छूट गया, हमार तो बिना मारे छूट गया पेट। अरे राम रे, अरे इतना, अरे देखिन, देखिन, इतना मार पड़ी, इतना मार पड़ी बना, पछवाड़ा हमार गील होई के बाटे। चलो, हमार घरे ठिकाना ना है ना, मंदोदरिया हमका मना कइ देहे बाटे। घरे जाब त हमका पिटना से मारे, चिमटा से मारे, बेलना से मारे। अरे रावण, तू डरा जिन, हमार घर के तभी दुआ है, तोका हम अपने घरे लियाई चलब, डरा जिन। अरे तब तो तोहई है सेनापति ना। चला। चला।